मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे। अब और ये खवाई भई कन्या कुंवारी, पूंछ पांछ भई वाला, ला हमका खाना दिया, जाओ खाई। बुढ़ंचा, खा लिया ठेंगा, खाना नहीं बचा एक्का चूर। अरे मने ई का या कहती रे, एतना कम खाना बनाए कि खाना नहीं बचा। अरे कई कन्यन का खवाई दिया रे, का पूरे गांव भरे के कन्यन का खवाई दिया का? नहीं बुढ़ंचा, पूरे गांव भरे कन्यन का नहीं खवाई दीन, सातै कन्या खवाएन, लेकिन ई जौन तुम्हारी बिटिया टिटिया चंपा चमेली, इनसे बचई तऊ ना, जतना खाना रहा चोराए के कुल खाई लीन, कन्यन का नहीं पूरा परा। का कही? चंपिया चमेलिया खाई लीन? कहाँ गई, कहाँ गई दोनों की दोनों भतार काटे, इनका हम बताई अबहिन। बूढ़ा, अपनी बिटियन का यहाँ चुप्पे सुधार लियो, नहीं बेजा ना होई, हमसे पंचायत से नीक ना होई। अपने अपने दमदन का बुलाए के चुप्पे चाप पठाई दियो इनका। बहुत बुरा करीन आज, बहुत बुरा। कन्यन का खाना काहे खाई गई? आज खाई गई। छोटकी तो खूब अच्छे से रपटियाई दी, लेकिन तुमहू कुछ करो। इनका जल्दी से भगाई दिया ससुरिया, बताई थे बूढ़ा, बहुत जू कचाएगा इनसे, जू कचाएगा। कहाँ का गई दोनों, बताओ तो हमका तई, तई बता दो इनका, हम बताई अच्छन से आज कूट काट के, अच्छन से आज इनका चाना बनाई देई। तब भला बताओ, कन्यन का खाना खाई गई। अरे दैंतुर आही दैंतुर बिटिया हमई, का जनी का खाई का पैदा करेन, हमरे तो कुछ समझ में नहीं आवत है। उ तो तुमहिन जाना ना बूढ़ा का खाए के पैदा करे। जाओ देखो, जाओ वहाँ चटकीले के दुआरे बैठी हैं, वहाँ बैठी पंचायत लगाए हैं, कौन काम धंधा इनके दिन भर। हाँ नानी, हुनका ना बताई दिन तो हमारा नाम बूढ़ा नहीं। चलो बड़कई जीजी, अपन सब चलो देखी चले तो आज मजा लीन जाए बुढ़ंची। आज लाठी लाई लिया ताई बूढ़ा, लाठी, ऐसे ना मनिया तुम्हारी टिटिया डिठिया। राम दे चटकीला भौजी कही, ई घुघुटाही का हम अकेले पाई जाई तो ठर्राए ठर्राए मारी, ठर्राए ठर्राए। हाँ चटकीला भौजी, ई कहू का बकसता नहीं, नहीं तनी हरामखोर घुघुटाई। का जनी हमार भैया कौन मुँह देख के, कौन मुँह देख के, कई का मुँह देख के, का मुँह देखे गवा रहा है, का मुँह देखी करे गवा रहा है। सही में चटकीला भौजी जऊ मार मारत, जऊ मार मारत, कचुआ निकाल लिया था। अब बहिना तक का माँ पिरात जब से मारिस है। का करी चटकीला भौजी, हम पच्चा दुई दी बहिनी मिलके वैसे जिताई नहीं पाई थे। का जनी भौजी, जैसे कहूँ से ट्रेंगी न लइके आई मार पीट का, हाँ भौजी। हे नाही बहिनी, यह तो बात सही कहो, मार मारत बहुत छोटकी तुम्हारी, हमहू कहिया बहुत पीटत है यार, का करा जाई? आ ये छोटकी ना हुए ना तो हम पज्जा मटकी उनसे जिताई जाई, लेकिन ये छोटकी बहुत उलर उलर फाइटिंग करत है, जैसे कौनो मिलिट्री पुलिस वाले का ट्रेनिंग लिहिसी। कौनो न कौनो जुगाड़ लगाओ चटकीला भौजी, कि ऐसे हम पंचे जिताई जावा करी। ये ऐसे जीत जावा करी ना तो फिर तो हियाँ टिकिन जाबे, और ऐसे ना जीत बउबे तो टिकबे ना। ई भौजाई होरी हमरे पंचन के भतरन का फोन कर दिहिनी, आ उते वहियाँ लई जाए। का करी, कौनो न कौनो हमका पंचन का ऐसा बहाना बताओ, ऐसा बहाना बताओ कि जाए का ना पड़े। अरे भौजी, का करी चटकीला भौजी, हम बिल्कुल ससुरे जावे नहीं चाहित है। कौनो न कौनो ऐसा बहाना बताओ, ऐसा बहाना बताओ कि जौन हमार भतारा लौटी जाए हमार बहाना सुन के। सांप मर जाए, लाठी ना टूटे। अरे तुम दुन्हा मिली हमारी प्यारी प्यारी दुलारी दुलारी नंद आहियो, टेंशन ना लियो, टेंशन लियो, धुंधिया खाओ धुंधिया। हाँ, तुम्हारे न घर से चोराए के लइके आना है धुंधिया, मोटकी उनके हाथ के बनाई लियो, धुंधिया खाओ पहिले, पन पियाओ करो, पन पियाओ, ओकी बाद तुमका अब सोच समझ के तरीका बताई थे। टेंशन लिए वाली कौनो बात नहीं ना, तुम्हारी चटकीला भौजी बैठी हैं। अरे नाही भौजी, हमका खाए पिए कौनो जरूरत नहीं ना, खाए पिए कौनो जरूरत नहीं। टेंशन के मारे ऐसे पेट हमार गदगद होई रहा, गदगद गुड़ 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 कर रहा है। अब हमा खावा पिया खाना नहीं जा रहा, अन्न जल त्याग दीना, जैसे त्याग दीना। अब हमा पंचन के भतरा उते होइहैं। अब ऐसा बहाना कौनो जल्दी से, कौनो जल्दी सुझाओ, हमका ससुरे जाए का नहीं, बिल्कुल जाए का नहीं ना भौजी, बस तुम्हारे सहारे है ना भौजी। अरे हमारी नंदरानी, काहे कहिया टेंशन लिए तू, जहाँ तुम्हारी चटकीला भौजी, टेंशन लिए वाली कौनो बात नहीं ना। अब देखो, अच्छा सोचित है, सोची समझित विचारित है तो बताइत है। हाँ, सोच समझ लिए चटकीला, अच्छे सोच समझ लिए तब बता, विचार करके, विचार करके बता चटकीला, अपने घर में ना दोनों जन का बैठाए रखो। अरे बाप रे बाप, सब हमें पछवाए आए खड़ी। का हुआ रे, का हुआ चटकीला भौजी? जल्दी से बताओ तो बहाना, बहाना नहीं बताए पाए हमार भौजी। नानी होरी इतना चटकिलिया के दीवानी है तो यही के घर में न रहा करो। देखा ये कतने दिन तक बैठाए के खवावत है। नानी होरी ना जाए खातिर यहाँ बहाना पूछे आई। आ तुमका सुधी आई कन्यन का खाना खाए के चली आए भौजी लोग। आई तुमका पंचन का अक्किल नहीं कि कन्यन का खाना है, पाप परी पाप। अरे भौजी होरी, कब्बा तब पुण्य का काम कर लीन करम नानी होरी। नहीं रे अम्मा, हम सही कही, हम नहीं खान, किंचब खाना खाबा नहीं बहन तोर। तोर कन्यन का खाना नहीं खान रे मोटकी, तो मंझली खाना खाबा नहीं बहन। अम्मा, अकीन करो, अकीन करो अपने चंपिया के ऊपर, चमेलिया के ऊपर। हाँ, यह चंपिया खाइस, चमेलिया नहीं खाई, चंपिया खाइस, यही कहीं हमारा झोटा पकड़ पकड़ के। का दीदी, हम इनका अकेले कहतू है? खाए तो तुमहिन कहतू रही ना, तुम तो खाए कहतू रही हो। हाँ, सलाह तो तुमहिन दिया रहा है, वो तो कहो खाबा नहीं बे, हमहिन चट करी गए ना, नहीं तो खातू तो हइये, आई बहाना बतावे ज्यादा। दोनों के दोनों शामिल रही, दोनों के दोनों एक से एक बहाना सोच सोच बताए रही। बता नानी होरी, दोनों जन का ही आगी में डार दे, बता नानी होरी, हाँ? जइहे का ना जइहे काल अपने ससुरी की आगी में डार दे। अब पहले बता नानी होरी, कहीं कन्यन का का खाना खाई डारे तुम पंचे चोराए चोराए? जब कहेन नाहीं कि आज तुमका पंचन का खाना ना मिली, खाना ना मिली, तो काहे खातिर खाई डारे, काहे खातिर खाई डारियो? अरे अम्मा छोड़ दे, किंचौ दया कर अपने बिटियन के ऊपर अम्मा हो, तू तो एकदम निर्दयी बनी गई, निर्दयी। भतार काटे लोग, हमारे ऊपर कौनो दया नहीं आवत, तुमका पंचन का यहाँ देख के आया अब, तुमका पंचन देख के कौनो दया नहीं आवत है। तुम हमारी बिटिया नहीं, कुलछनी आई, कुलछनी, कुलछनी, ई बीत की कुलछनी कहूँ घर मा ना हुए, दादा रे दादा। ये अम्मा, ज्यादा बातें ना कहू यही बीत की, नहीं तो कहू तोरेन ऊपर हँसी, पैदा तो तोहिन करिया है, तो ई भी बतला जैसे कहू के औरे की बिटिया आहिन, औरे की, तोरेन बिटिया आहिन अम्मा हो। अरे अउ का काकी, तुम तो ऐसा बतलातू जैसे चंपा चमेली केहू औरे के बिटिया आही। गुठली खातिन कतना मया दया दिखाउतू, आ चंपा चमेली बच्ची उनकी खातिन कौना हुआ दुई अखियारी करतू, दुई अखियारी, ई बीत ना करे चाहिए काकी हो। ये चटकिलिया, का करे के चाहिए हमारी सासू अम्मा का, का ना करे के चाहिए? तो ज्यादा अक्किल और ज्ञान बघारे कर है दे। सब कहू जानत तो कत्ती चोट्टिन बाज है, कत्ती नीकी है, सब कहू जानत तो ज्यादा अक्किल ज्ञान मत बघार। नहीं, नहीं, सही कहत हमार छोटकी पतोहिया, सही कहत है। ज्यादा ज्ञान बघारे के तोहका जरूरत नहीं, नहीं तो पकड़ के ना तोहका बहिनी यही आगी वहिया पढ़ियल दिया पढ़ियली। हाँ, जौन मुँह लिया ना तो फाड़ी रही, वही मुँहे में हाथ डाल के तो हिला दिया ढोंढ़ा, हाँ। पटका, पटका सासू अम्मा, पटका, ये आगी वहिया झोंकी दिया दोनों जन का चंपा चमेली उनका, ये आगी हम झोंकी दिया, ले खड़ी ना रहा, ये आगी वहिया झोंकी दिया, झोंकी। नहीं अम्मा, ये इतना करी, मर जाबे, मर जाबे, लड़का वड़का मैं का करिया, चार चार पाँच पाँच लड़का, आठ आठ ठई, दू ठई घर में छोड़ के आना, इतना करी अम्मा वो। ए अम्मा, ये इतना करी तो इनका पापा री समझ गई, अपनी नाती पोतन के जिंदगी मुँह देख लिया, हमका बच्चे के भी सजा ना दिया अम्मा हो, अम्मा। नहीं, नहीं सासू अम्मा, डार दियो, डार दियो, ये आगी वहिया झोंकी दियो इनका, इनके बात सुनक जरूरत नहीं, पा जा प्रसाद, के बाद जा अपने ससुरे कहिया। देखो अम्मा, तो हमका आगी वहिया डार दिया है ना, तो हम सबका भूत बन के, सबका भूत बन के खाबे, सबका हलौबे भूत बन के, नोचब सबका, छोटकी कहिया, अब बड़की कहिया, सबका, सबका गुगुटा एक जुल्फाई कहिया, मोटकी कहिया, तोहू का अम्मा, तोहू के जिंदा छोड़बे ना, हाँ, भूत बन के तोहिका आस परियतिन बन के लगबे तोरे अंदर, हाँ, हलाई डरबे तोहिका, अरे हमका आगी में झोंकिस ना, मर मुरा जाबे ना, तो आफत के द्वारा बन जाबे। अरे नहीं अम्मा, छोड़ियो ना, छोड़ियो ना, आगी मैया सही कहा चंपिया, हमहू भूत बन के तुमका खाबे, हाँ, जान लियो अम्मा वो। हरिया काकी, अनरथ ना कराओ, नहीं भूत बन के तुमहिन का लगी है, तुमहिन का परेशान करिहैं। आ छोटका मंझिला मोटका होरी तुम का सलाह दिए तू, हैं? का सलाह दिए तू कि अपने गाँव भरे के मनई मरी जाए भूत बन के, भूत बन के जौन ई पंचे डेरवा में अपने गाँव के मनई वही भूतन का पक्षी परेशान रहे, हैं? मर मुराई जइहें अपने ससुरे मरे जाए मरे खुए, तो हियाँ ना मरे मैं हमरे गाँव में यहाँ। हे सासू अम्मा, ई तो हम सोचबे नहीं बना, छोड़ दिया सासू अम्मा, छोड़ दिया, नहीं मर मुरा जइहें ना, सही बात, भूत बन के हलाई खइहैं। राय दे सासू अम्मा, राय दे, छोड़ दिया, अच्छा, छोड़ दिया, नन्ना लड़का है, नन्ना लड़कन का मुँह देखा, आगे, आगे भी छोड़ दिया, कहाँ से ना वो चोचा पेट लाग जाता, अपने पंचन का भुगते के परिये बहिनी, दवाई पट्टी कराए परिये, वो खाना खा, टेंशन में टेंशन लेके बैठी जावा जाए, आवत हो ये नातेदार होई, चलो खाना पीना बनाई, इनका विदा करे, तैयारी करा जाए, तैयारी। अरे अम्मा, अरे अम्मा, करिया टूट डारी थी अम्मा तो, और जब देखो जब अपनी बिटियन गैया पटक दिया, देखा तो इनके बा बिटिया के लागी बुगी। अरे राम हो राम। अब उठी जा तुम पंचे, ज्यादा नाटक करे के जरूरत नहीं, चंपा चमेली होरी। अब उठी के अपन अपन कपड़ा धरा उठाओ, चला लत्ता होरी। आवत है दमदा होरी, खाना वाना बनाई, खाना वाना बना, मटके होरी बना, बना के इनका विदा करा, ससुरिन कहिया इनका भगा यहाँ से। चला सासू अम्मा, चला।